अरे ओ रूपा बिटिया, रूपा बिटिया, लउतू बिटिया सेमिया नियर दी तो सब्जिया बनउतू। आवत ही अम्मा सेमिया लइके, गोहरावत या तू तरे जोर जोर से, सुनत ही। ए अम्मा सेमिया लया ले नियर दिया, तो हम लाओ चूल्हा जलाई तो लगे बनाई खाना। तो खावा जा, 10-11 बज गए, नहीं तो कब खाबू? हाँ, नाही तो सुबह से कुछ खाए नाही ना। हम तो भला समोसा वमोसा खाए लेहन, चाउमीन वाउमीन, पानी सानी पी लेहन, तो उहो ना खायो। अम्मा, वो दो ठे दो पीस बर्फी खाए यहाँ। हाँ रूपा बिटिया लावा, तब तक हम नियर the, तू चला आदान उदान धरा। अरे बिटिया, काहे इतना खुशी आ, हंसत हंसत आ बिटिया? कुछ देखे बाटू का, कुछ पाई गया हा? अरे नाही अम्मा, काहे तना खुशी है? देख के आई ता जौन तोरे तीन जनी छुलाछन है, उन्हीं के सहूर देखे ने अम्मा, देखे ने तीन जनी भूख से कौरियाती हैं, यहरी नाचती हैं, वहरी नाचती हैं। अब का खाए, का बनावे? तू तो घर में ताला मार लेहे बाटू, लेकिन ऐसे का रोज भूखन मरिहैं ना, इनके तीनों जनी के आँखी खुले। अब साथे ना होयू, भले हम थोड़ा कष्ट सह लेबै, तू का बनाऊ खवाऊ, अब इनके तीन जनी के साथे होयू ना, का करेगा? हम जय दिन रहब अपन बनाऊ खाऊ, नहीं अपन भूज पका लियो अम्मा, लेकिन इनके तीनों जनी के साथे ना होयू, जाए अपन छाई करन तीनों जनी। ये बहुत ही हैं, इनके जाने से सहुरवा हम सब जनी के। ये बड़ी काबिल ही हैं। भाई बिटिया, तो हम आइडिया लगाएन तोहरे बाबू से, गएन खेते में, हमरे बहुत गुस्सा लाग रही, उनसे बड़ी देर ले हम झगड़ा केन बैठे बैठे। तो वही लागे तोहरे बाबू हुआं से उठे, फिर आए ही घरे देखिन, तो ये तीनों जनी घरे में सोवत रहे सुबेरे 8 बजे ले। तो वही लागे देखिन, तनके सहूर जरी गए, तो वही लागे गए गेदहरन की, गेदहरे तोहर दुइनो भूख से छटपटात हैं। वही लागे दुकानी पर का गए पैसा लिहन, कहिन जाई कुछ लाई अपने नातिन का दी खाए पिए, ओके बाद अब खाना बनायो, तो वो नहीं सब मंगाए नहीं सब सामान। तो हम यही ता बहुत जरे से अलगान ही, अब अलगान रहब इनसे। अब जाए चाहे तीनों जनी बनइहैं खइहैं, और चाहे ना बनइहैं खइहैं, चाहे उपास करें चाहे भूखन मरिहैं, हमसे मतलब नाई ना इनसे तीनों जनी से। हाँ, नहीं तो तीनों जनी एक खानी है। वही ललकी दखिनाही तो शुद्ध रही, मुला वही मोटकी के पाट वो तीनों पाई गई। जब से वो आई तब से ओका खराब कर दी। नहीं तो ऐसा नहीं रही, ललकी दखिनाही जवाब कबो ना देत रही। मुला वही मोटकी के सुन सुन के वही के सिखाए में तीनों भर गई, वही सिखाए में होई गई। तो ऐसे अब इनका तीन जनी का एक न्यारे कह दिया, तबे सही रही है बच्ची रूपा। तो तू अम्मा घबरा ना, यस तीनों जनी फूटन करा देबे ना कि एक दूसरे के देख न मंगिहैं। तू काहे कितना चिंता लेहे बाटू? बस दुइये दिन तो एक एक जनी के लगे बैठी बस, इनके तीनों जनी फूटन करा देब हम। घबरान काहे बाटी, अलग अलग ना होई गई तो तू कहू। अच्छा हे बिटिया, आ एका नेरारिया जल्दी हो जात, वही लागे चूल्हा जलावा, वही लागे जलावा, नहीं तो ई दियर लागे, ई मत देखता, ई बड़ी सैगल ले बा, एका दियर लागे। का जानी कहाँ से तोहरे बाबू लाए तोड़ के धई दीन एका निपुआरा, हमें नीक उक ना लागत, मुला एका लाई नहीं आवत तोड़ तार के, का जानी कहाँ पाए के। ठीक है अम्मा, ला एका फिर भुइयां धरा बैठा जात, वहीं नेरा जा, खटिया कैसे बैठबू, ला इठे धरा तो बैठ के नेरी। एका चूरा के बनाई बिटिया, आलू और यह सेम धई दू चूर जाई, तो बढ़िया से मसाला पीस के तो छौंकी वही लागे चूरा, तो बनाई एका। अब बड़ा नीक लागत चूरा उरा के बनावे तो, बस तो नहीं नीक लागत हमें तो। टमाटर वमाटर खिंचा डाल दू तो खट्टी खुट्टी होई जाई सब्जिया। ठीक है बिटिया? ठीक है अम्मा, बढ़िया से बनाओ चूरा उरा के। हमका मारव जिन बलमुआ जाबै नैहरे चली, हमका मारव जिन बलमुआ जाबै नैहरे चली, जाबै नैहरे चली हो जाबै नैहरे चली, हमका मारव जिन बलमुआ जाबै नैहरे चली। हमका मारव जिन बलमुआ जाबै नैहरे चली, हमका मारव जिन बलमुआ जाबै नैहरे चली, जाबै नैहरे चली, जाबै नैहरे चली, हमका मारव जिन बलमुआ जाबै नैहरे चली। अरे तुहे से यार हमरे नैहरे बहुत आया है, अरे तुहे से यार हमरे नैहरे बहुत आया है। रतिया बिरतिया हो निहारते गली, जाबै नैहरे चली, जाबै नैहरे चली। तुहे से यार हमरे नैहरे बहुत आया है। अरे तुहे से यार हमरे नैहरे बहुत आया है। रतिया बिरतिया हो निहारते गली, जाबै नैहरे चली, जाबै नैहरे चली, जाबै नैहरे चली। जा बनवरिया उछिन्नी काटू जा, जा जस तू करता है बस केहू करत न होई। जा बनवरिया उछिन्नी काटू, भूख के मारा हमार पेट कौरियात है, खाए ना ना सुबेरे से संझा हुए आवती है, दोपहर होइगा 12-1 बजी है, बूढ़ा घर में ताला मार के बैठी है। देखत हा, हमरे साथे दुइ ठोर देवरानी हमार एमे भूखन मरती हैं। जा तू जस करता हा, अच्छा ना करता हा। जा बूढ़ा टूढ़ा, जा तू मरबू, तू मरबू ओकरे मौत। का बताई, कुकुरी के मौत न मरी बूढ़ा, तो तू कहू का कहत रही फलानी। जस तू हमरे साथे करती हा बूढ़ा, तू जवन ताला मार के बैठी बाटू। घबराव न मारे रहा ताला में, खाए त लेबे करब भीख मांग के, लेकिन तोहार बदला लेब बूढ़ा। बुढ़ाबू जौने दिन खटिया परबू, वह दिन कह जब जाव नहीं रूपा, बिटिया के बलाए लियो, कइ दिए तहार सेवा पानी। जा बूढ़ा, जस तू करती हो, बस केहू सास अपने पतोहू के साथे करत ना होए। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, अरे चल तो नहीं उनके पुरबहा बूढ़ा खिया से एक आध किलो आलू लउतू, तो धइ दीन जात, धोए के चुर जात, तो वही के नोने सोने ला खा लीन जात बड़की जिज्जी। और तो जान पड़ता है चली ना जाता है, बड़ी भूख लागी है बड़की जिज्जी। बुढ़ियावा ताला मार लिहिस घर में, काव करा जाए। अरे राम हो, बड़की जिज्जी बहुत परेशान है हमहू। हाँ बड़की जिज्जी, कौनो उपाय करतू बड़की जिज्जी, कुछु करतू। नहीं, आपन सबका तो चला हुआ है, का करी। अबे हमरे कलुआ आए, उ तो बहुत नंगाई खाए के ताई। कहूँ आपन खेलत कूदत होए, वहीं भुलान होए। अबे कलुआ आए, का करी बड़की जिज्जी, जा तू कुछ कौनो जुगाड़ करतू। ई बुढ़िया तो मारी जाए, मारी जाए बिना खाए पे। ई बुढ़िया बिटिया के कहे में लाग गए बा बुढ़िया। अब आँख उघरी बा, अब आँख खुली, अब सही बा। अब भूख के मारा पेट कौरियात है, अब ठीक बा। अब तुहें तीन जनी के ऐसे चाही। हम तो चलत ही अपन अब सेम नियर के धई के आई है, चलत ही बनाए खाए लेबे। लेकिन तू तीन जनी ना भूख के मारा ऐसे कौरिया सारा दिन। संझा के चूल्हा न बारे तुहें रोजी हुई। देखा अब बर्तन बोर्तन सब अब धई ली था उठाई के। एक ठी चिम्मच बाहर ना करब तोहरी तीन जनी के ताईं। घबरान काहे बाटी? और चाहे हमरे बुढ़ापे पे तीन जनी होबू और चाहे ना होबू, जे हमार करे वही के दियब दे उठाई के। जाऊ, ठेहुना लै लिहू, ठेहुना लै लिहू, वही के लैके रहू। जेकरे कहे में लाग होबू, उहे तुहें तोहार पार करे, और केहू न पार करे। जब बिटिया के पर संताप बा, त ई बिटिया के दे दिया सब, छुट्टी पाई जाबू तू। काहे घबरानी हो? अरे अम्मा, ऐसा ही तो भौजी, अरे का कह दिए तुमका, हमका कौनो पता ना है ना। केतना तो गरिया डारत हिया, केतना तो सराप डारत हिया, किया पर हिया कुकुरी के मौत मरबू अम्मा तू। कहत हिया, जा बूढ़ा तू कुकुरी के मौत मरबू, तोरे खिया पर हिया। तोहार खिया ना लिखा रहे हैं अम्मा, भौजी। अरे चला हिरासू ना, हम तो हइये यही तोहार खिया निकारे, जो तू कुकुरी के मौत मारे लगबू अम्मा, हम काहे के ताए? हम तो तोहार करबे, चाहे केहू करे और चाहे ना करे, लेकिन हम करब अम्मा तोहार। हाँ रूपा बिटिया, कहे तो दइहें ये तीन जनी। ऐसा ही तो बहुत सरापती हैं हमका। अब्बे मर जाई तो अब्बे इनका कौटा आ जाई, अब्बे मर जाई तो अब्बे इनका कौटा आ जाए। यस हम कही तो है, ये सरापती हैं तीन जनी। हे दखिनहा बहिनी, कहत त बाटी अलुइया लावे, का जनी दिए कि ना दिए, हे कहिए। खोद खोद धरन तब आई है आज भीख मांगे, भीख मांगे भतार काटिन। अरे बहिनी, जब अपने रहत त दुनिया पूछत है, नहीं तो केहू ना पूछत है। वहू कहिए कि बहिनी हमरे आलू ना आए ना ज्यादा, हम दियब न दे देब त हम का खाब, ऐसे कह दिए तो। अरे बड़की जिज्जी, अरे जे रोक दइहें त चला आवा जे, का करबू? का जबरदस्ती केहू से मांगबू? जबरदस्ती ना पावा जाए, लेकिन एक दाईं आजमावा तो का पता दियबे करे। हाँ, हाँ, जाओ, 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 अब तो सबही तय दे, भीख मांग के देखित कई रोज खात हो, जाओ, जाओ। ना तोका तीन जने गोड़े गिरा लेहन अपने, तो तू कहू फलानी का कहत रही, फलानी। ऐसे ना जाना बूढ़ा का, बूढ़ा थोरे में ना चुरते, बहुत ढेरे अदान में चुरती हैं बूढ़ा। हमका सिखावे चली रही, भतार काटिउ नहीं की। ये मोटका के कहे में लागी हैं, या, ये दू जनी जौन काल काल गए हैं, छुलहोरी, मोटका के कहे में लाग रही।